एकरे मुँह में यह डंडवा देखत ही, यह हूर दिया। नहीं, हटो, हमें जाए दो। कहाँ जाए? सही, कैसे तू अरे, तो ठीक है, हम पुलिस के पास फोन करी थे। मोबाइल छुरो, मोबाइल छुरो, मोबाइल छुरो। सर का कॉल। हेलो। हाँ खुशबू। हाँ, good morning sir. Good morning. कहाँ पे हो? सर, वही फॉलोअप करने आए थे। अच्छा, तो हो गया? हाँ, हो गया है। गार्जियन कोई निगेटिव तो नहीं है? नहीं, नहीं, कोई निगेटिव नहीं है, सब पॉजिटिव है। बढ़िया से पैसा वैसा जमा हो गया, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, कितना डीडी लगा? अरे, बन गया, फुल हो गया है। फुल हो गया? फिर नेक्स्ट प्लान क्या है? अब जा रहे हैं सर मार्केट में, उनको कल बुलाए हैं ट्रेनिंग के लिए ऑफिस पे। अच्छा। हाँ, और हम जा रहे हैं मार्केट में सर, बहुत गर्मी है और ऑटो भी नहीं मिल रहा है। अरे चलो, कोई बात नहीं है, अभी आप संघर्ष करो, एक दिन तुम्हारा खुद का साधन होगा भाई, आप स्कूटी से चलोगी। हाँ, वही तो सर, बहुत तेज धूप है और गर्मी भी लग रही है, पैदल जाना पड़ा उसके घर पे। अरे कोई बात नहीं है, आप एक मेहनती लड़की हो, आपका सपना एक दिन साकार जरूर होगा। ठीक है सर, जा रहे हैं मार्केट में, इन्वाइटी कर लें, तब फिर रूम पे जाएंगे। कोई बात नहीं है, जाओ। उसके बाद में लंच वंच किए थे? नहीं, लंच नहीं किए थे, अभी जा रहे हैं मार्केट में, तब करेंगे। खाने पीने का दिक्कत होगा तो कॉल करना, ठीक है? ठीक है, ठीक है सर। ए भैया, रुको। का? यह मार्केटिया तक जात है भैया? हाँ, जाए। बुरा ना मानो तो एक ठो बात कही। का? हमें लिहे चलते वहीं तक। देखो यार, ये ना ऑटो ऑटो ना मिलत भैया, ऐसी कहन लाओ चले जाए शॉर्टकट में। हाँ। ऑटोइयो ना मिलत है, उतना तेज घाम है। तब ये है रास्ता, अब तोहका ऑटो मिली भाई, पक्की बा, वैसी वैसी घूम के होती तब मिलत। तो हम सोचे ना लाओ ऐसे चली जाए। चलो ठीक है, कौनो बात ना है, बैठो चलो और का। हे भैया, एक ठो बात पूछी तुसे? पूछो। कहाँ जात रहे हो? जाए थे बाजार। अच्छा, बजरिए जात हो ना? हाँ। पढ़े वढ़े हो? हाँ, पढ़े हैं। कै तक पढ़े हो? इंटर पढ़े हैं। इंटर? हाँ। कुछ करत हो कि नाहीं? ना करित तो कुछ ना, खेती वेती करित। पापा का करत हिन आपके? पापा हमरे शहर रहत। शहर रहत हैं। तो मने कौनो फार्म वार्म ना अप्लाई करा के? ना, फार्म वार्म कुछ ना भरे। काहे मने पता नहीं चलत कि करे नहीं जात? करते ना हन, अब का जाए हुआँ खेती बाड़ी आपन देखी कि मने जाए वो करी। ओहो, देखो खेती बाड़ी तो हुअत रही और पैसा रही तो होइ जाई मजूर लगाए के, वो तो और सही। बढ़िया कमाबो खाबो तो और अच्छी बात रही। अरे तो अब उतना कहाँ दौड़ भाग हम कर पाए भाई कि नौकरी खरती दर दर चली भटकी। मने पता उता नहीं करते कोनो फार्म वार्म के बारे में? कुछ ना पता, एक जगह करबो किया ना, एक ठो सुने ना कि हाँ डाकिया वाला निकरा है। हाँ। लेकिन वो सब बेकार है, कौनो मतलब है। तो भाई एक ठो फार्म भरा जाता भैया, भर दियो। कितके फार्म? अरे एक ठो आईआईटी का, जहाँ से आप पढ़ाई कर सकत हो और पढ़ाई के साथ साथ इनकम भी कर सकत हो, 2-4-10 हजार कमाई भी सकत हो। पैसा मिली पहले ना? अरे पहले ना मिली, फार्मो आपका अप्लाई करे के पड़ी, फिर हुआँ आपका इंटरव्यू लिया जाए, इंटरव्यू आप दे लेइयो तो वहाँ सेलेक्ट हो जाए। अच्छा, का का लागत? ओमे हाई स्कूल इंटर का मार्कशीट लागत है, आधार कार्ड लागत, दुई ठो फोटो लागत है। हाँ। और 50 ठो रुपया लागत है फार्म भरवाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो आपके जुगाड़ में है? हाँ, हमरे जुगाड़ में है, हमहू अप्लाई करे है और जहाँ से हम आपन करे है, हाँ। अगर हो पाई तो बात कइके बताई दी, बापो अप्लाई कर दिया जाए। ठीक है, ठीक, तो हम इतना सब व्यवस्था कर लेबे। हाँ, तो कैसे संपर्क होई? नंबरवा हमार लाओ, हम दे दी। हाँ, लो। अरे, होइ जात तो ठीक रहा भाई, घर बैठन कमाए के मिलत तब। ल्यो। का नाम है? हमार बाबूलाल नाम। अच्छा, बाबूलाल। चलो ठीक है, नंबर सेव होइ गया है। अगर फार्म मिल जाई तो हम आपके लगे फोन करब, और अगर हम नाई कर पाए, काहे से बिजी उजी रहित है, तो आप कइ दिया जाई। ठीक है, तो मिस कॉल हमरे मार दियो। हाँ, मिस कॉल मार देत है। देखोगे? हाँ, ठीक है, साइलेंट। हाँ, ठीक है, हमार खुशबू नाम है। ठीक है, ठीक। छोड़ दे भैया, तनी मार्केट हाँ, ठीक, बैठो, बैठो। अरे भाई, तू हमरे काम में आए तो हम तोहरे काम में आए। हाँ, ठीक है। बहुत तेज प्यास लागल, आओ पानी पी ली। नला आपे हुए भैया? हाँ, हमरे हुए। पानी पी ली। अरे पी लियो, पानी के रोक सकत है भाई, पियो पियो, लाओ चलाई दी। इतना तेज घाम है कि का बताई। अब घाम तो हइये है, पियो। बेगिया लाओ, हम पकड़ ली। अरे ठीक, हम पकड़े ही बेगिया। हाँ, ठीक है, ठीक। कहाँ रहा थी वो? अरे हम दूर नाहीं रहित भैया, बलरामपुर रहित है। अच्छा, बलरामपुर। हाँ। वो तो पासे में यहाँ है हमरे। हाँ, हाँ, तो यहाँ से कहाँ ज्यादा दूर है? तो कौनो काम वाम करा जात है का? हाँ, काम करीत है। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छी बात है। तो आप पढ़ाई वढ़ाई करा गए भैया? हाँ, पढ़े हन हम। कौने क्लास तक? Inter, inter. अच्छा, इंटर। हाँ। तो शादी वादी होइ गया? शादी ब्याह अभी नाहीं भवा है। हाँ, और कुछ करा नाहीं जात? करे के यहाँ मेहनत मजूरी करीत है, हर भाई नौकरी चाकरी मिलबे नाहीं कि सब 12 पढ़े हन, ज्यादा पढ़े होई तब मिलत। इतना पढ़ लिख कर नौकरी चाकरी मिलते ही नाहीं है। 12 माने का हो दादा, यहाँ डिग्री जे लिहे उन्हें कुछ होते ना है, हम्मे कहाँ मिली नौकरी? मने आगे के बारे में कुछ प्लान है, जैसे कमाए उमाए के? हाँ, कमाए के प्लान तो हइये है, लेकिन अब घर से जौन है फुर्सत नाहीं मिलत है कि परदेस जाए कमाई। अगर फार्म वार्म भरे के बारे में कहो तो हम बताई। हाँ, फार्म काहे नाहीं भरब, लेकिन 12 पढ़े हैं, नौकरिया ना मिली हम्मे। अरे नौकरी नाहीं, जहाँ से आप पढ़ाई भी कर सकत हो, पढ़ाई के साथ साथ इनकम भी कर सकत हो। अच्छा। हाँ, ऐसन फार्म हुए। तो मने नौकरिया वाला हुए कौनो? जैसे मने नौकरी वाला ना हुए, हाँ। जैसे सैलरी वाला ना हुए, लेकिन 2-4 घंटा टाइम देके 2-4-10 हजार कमाई सकत हो। तब तो बहुत अच्छा बात है। हाँ, तो हाई स्कूल का इंटर के तो मार्कशीट होबे करी। अरे, मार्कशीट बगैर कहाँ पास होइ गएन भाई? मार्कशीट तो रखे हन घरे हम। आधार है? आधार है, मार्कशीट है। हाँ, तो दुई फोटो लागे और आधार कार्ड लागे, हाई स्कूल इंटर का मार्कशीट लागे और 50 रुपया फॉर्म का लागे। अगर अप्लाई कर दो, अगर नाम आइ जात है तो आपका इंटरव्यू लिया जाए। हाँ, हाँ। और इंटरव्यू में पास होइ गए हो तो आपका वहाँ सिलेक्शन होइ जाए। तब पैसा मिले लागी, आए? हाँ। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है, बहुत अच्छी बात है कि आप जौन स्कीम हमें बतायू, हमरे लिए भगवान आइ गई भाई। तो हम केउ कैसे नाहीं बताइत भैया, लेकिन जेकर लागत है कि मतलब आपन ऐसे तो बताई दीत है, नाहीं तो हम केउ बतावत तो नाहीं जाइत। अब जैसे हमरे नल पा पानी पीऊ, हाँ, तो यही बताई सोचू कि तनी भर इनके एहसान चुकाई दी। हाँ। है ना? ये बतिया तो ना? हाँ, ये बतिया। चलो, ठीक तो है। कैसे बताई? का? फमो के बारे में। अब कैसे हमरे घरा चली आए, वो है हमार घरा हुए। अब देखो भैया, घरे वरे ना आए मिली। हाँ। अगर नंबर वंबर हुए तो दे दियो, तो बात कई के अगर फार्म रही तो हम आपको बताई दियो। नंबर? लाओ नंबर लिख दी, नंबर तो चलौते हैं ना हम भाई। लियो। देखो, ऐसा है मैडम जी ना, हाँ। रात बिरात फोन ना कियो ना, अम्मा हमरे मरिहैं हम्मे। अरे भैया, हमरे पास इतना टाइम ना है कि रात बिरात हम फोन करब आपके पास, ठीक है? हाँ। हाँ, और हम ये बताई दीत है, मिस कॉल मारे दीत है। ठीक है, ठीक, मिस कॉलवा मार दियो। जैसे ठीक है, गवा, गवा, ठीक है? अम्मा हमरे अबही गई मामा खिया, हाँ, हाँ। तो अबही तो नाहीं दिक्कत है। हाँ। चाहे रात करो, चाहे बिरात करो, चाहे संझा करो, चाहे सकार करो, लेकिन कहे के मतलब जब वो आइ जइहैं तब फोन आवे लागत है फालतू कुछ कुछ, तो गरियावे लागत ही, कहत ही दहिजरा के पूत ते कौनो बिटिया से बतुआत ही। नाहीं भैया, ऐसन कौनो बात ना है, और हम फोन ना कर पाइब तो आपे कइ लिहो फोन, काहे से हम बहुत बिजी रहित है, ठीक है? तो नंबर हमरे पहुँच गवा ना? हाँ, हाँ, पहुँच गया। नंबर का है आपका? हमार नवा खदियरू। अच्छा, ठीक है, ठीक है, सेव कइ ली नंबर। सेव कइ लो, सेव कइ लो, दिक्कत नाहीं है। हाँ, ठीक है, सेव। बहुत बढ़िया लड़का हन हम भाई, बस गलत सलत नाहीं है। ठीक है, तब भैया हम जाइत है। हाँ, जाओ, जाओ, भरोसा रखो हमरे ऊपर। हाँ, ठीक है। केकई फोन आवत है? अच्छा, मैडम जी करत। हेलो। हाँ, बाबूलाल। हाँ, मैडम जी। का भैया, पैसा इकट्ठा होइ गया? अरे मैडम जी, पैसा तो इकट्ठा होइन जाई, वहाँ दिक्कत ना है। लेकिन जौन हमें बतायो रहा, जैसे कुल समझ में ना आवा हमरे। कुल समझ में ना आवा? हाँ, जैसे थोड़ बहुत तो आवा समझ में, लेकिन पूरा समझ ना पाएन। और जैसे हम अपने गउँवा में बतइबो किहेन एकाध जन से कि भाई ऐसा ऐसा है, पैसा मिली ओमहन। तब कहे कि जैसे पूरा हमें पता ही नहीं भाई, तो हम दूसरे का बताई? देखो भैया, एक बात बताई। हाँ। अगर आपका हाई स्कूल का मार्कशीट लेके है तो 10 साल पढ़ाई करे के पड़ी। हाँ, वो तो बतिया सही। हाँ, तो आप एक्के दिन में पढ़ के टीचर न बन पइबो। वो बतिया आपका सही है मैडम जी, लेकिन जैसे अब गाँव में बताएन सबसे, तो सब हमें कहत हैं कि वो सब काम ना करो, ओमान तोहार पैसा वैसा सब डूब जाई। अरे भैया देखो, निगेटिव करे वाले आपका हजार लोग मिलिहैं, लेकिन आपके पास अगर 10 रुपया नाई है तो केउ दिए वाला थोड़ी होई। वो तो बतिया सही है मैडम जी, लेकिन हम कहत रहेन कि जैसे अब कुछ और समझ में आए जात, तब फिर कुछ कहित आपसे हम। तो ठीक है, हम आए के आपके घर पे समझाई देत है, और जौन ना समझ में आए होए और का। ठीक है, ठीक, तो घरा चली आओ मैडम जी। हाँ, हाँ, ठीक है, एड्रेसो हइये है, जब हम फोन करब तो उठाई लिया जाई, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक है, घर ही रहो, कहूँ जायो ना। घर ही रह, अब बैठा ना भाई, घर है। और गार्जियन में केहू होई तो बुलाई लिया जाई। गार्जियन में यहाँ के है, हमरे पापा हैं, परदेस हैं। हाँ, हाँ। हाँ, मम्मी गई ही मामा हियाँ। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, ठीक, कोनो बात ना है, हम आइथे समझाई दीथे। ठीक, ठीक। ठीक है। ठीक। हरे राम। हे बाबूलाल भैया। आइ गए मैडम जी? हाँ, आइ गए। बैठो, बैठो, इंतजारे करत रहे। इंतजारे करा जाता तो हम पहुँच गए। हाँ, जाए के रहा खेते, लेकिन हम कहन कि अब मिल ली तब जाए। हाँ। चलो ठीक है, नाई गओगे तो ठीक है। ये बताओ जो का चीज नाई समझ में आवा है आपका? हमरे समझ में ये ना आवत मैडम जी। हाँ। कि जैसे आप कहो कि जाए के पड़ी हुआँ, का देखे के पड़ी? ट्रेनिंग लिए के पड़ी आपका जाके ऑफिस पे। हाँ, तो ट्रेनिंग लिए के पड़ी तो कहा मतलब हमरे भाई उनके बारे में है, जब हम कुछ नाहीं जानी थे वैसे पहुँच जात तो कुछ दिक्कत तो ना होई? तो ओकरे बारे में आपका बताए जाई ना। वहाँ पढ़ाई है? तब का, ट्रेनिंग ऐसे थोड़ी मिलत, ओकरे बारे में आपके बताए जाए कि कैसे का है, सब चीज बताई जाई। हाँ। तब। अच्छा। हाँ, अब देखो, जैसे आपका ट्रेनिंग मिली, हाँ। 4-5 पन्ना का ट्रेनिंग रहत है, हाँ। ओमे बाकायदा से सब चीज लिखा रही। अब आपका पैसा जमा हुई जाई, हाँ। तो आपका ट्रेनिंग मिल जाई, और जौन ट्रेनिंग आपके मिली, हाँ। वह दूसरे के सीख के सिखाओ रही, तो इतना नहीं कर पाओ जाइए आप? मतलब जैसे करत हो वैसे हमहू करे के रहे? अरे नहीं, अब देखो हमरे पास ज्ञान है तो हम आपके बांटब तो ज्ञान बढ़ी कि ना बढ़ी? हाँ, वो तो बढ़बे करी भाई। हाँ, तो ऐसा आपको करे रे का दिक्कत है? जैसे आज हम सीख लिहन है तो हम आपका समझाए सकित है, हाँ। वैसे आपो सीख लिया जाए तो दूसरे के समझाए दिया जाए, का मतलब दिक्कत रही? वो तो बतिया सही है कि दूसरे के समझाए दिया, लेकिन समझाए पे फिर का होई? जैसे समझाए दिया गया और उनके इच्छा कहे तो उन्हों काम करा चाहें तो वो कर सकत हैं। हाँ, तो तोहरे जरिए से वो भी पैसा कमा सकते हैं। अच्छा, ये बात। हाँ, और पैसा कमइहैं तो आपका नाम होई कि ना होई? वो तो होबे करी। जहाँ भी जाइए कहिए हम उन्हीं के वजह से पैसा कमा रहे हैं। हाँ, ये बात तो आपका सही है। नाम होई, मान सम्मान होई। अब आपो पैसा कमाओ जाई तो कौन दिक्कत है? हमरे गाँव में यहाँ हमार नाव चले लाग कि लागत है बाबूलालवा नौकरी पाई जाई। हाँ तो ठीक है, बढ़िया है। ये नौकरी ना है, ये बिजनेस है, ठीक है? अरे हाँ, ठीक है, वो है बात है। बिजनेस है में आप जितना काम करा जाए वही के हिसाब से आपका इनकम आई जाए। बिजनेस में बहुत रुपया है। हाँ तब। अब हम बताई थे अब देखो, आप परदेस जावा जाए, हाँ। हुआँ 8 घंटा ड्यूटी दिया जाए, 300 रुपया मिली चाहे 400 रुपया मिली एक दिन का, हाँ। ठीक है, तो आपका खाही भरे के होई। देखो मैडम जी, हम शहर वहर ना जाइत। हाँ। अबहीं जल्दी हम बेच दिहन भैंसियन का ना, नहीं तो बहुत डेंजर बिजनेस रहा। हमरे चार पांच भैंस रही। स्मार्ट बिजनेस करो ताकि मान सम्मान हो, चार लोग में बैठो, ठीक है, स्मार्ट करो। हाँ। हाँ, तो लाओ पैसा जितना होइगा उतना जमा कर दो, अगर पूरा होइगा हुए तो पूरा जमा कर दो आप। देखो देखो, कै रुपया, 4000 रुपया लागत है। हाँ। ठीक है, तो 4000 जमा कर देबो तो आपका सामान मिल जाई, आपका रिसीविंग आ जाई और आपका ट्रेनिंग मिल जाई और काम करे के स्टार्ट कर देबो। आप जितना जल्दी पैसा जमा करबो उतना जल्दी आपका काम स्टार्ट होई। अच्छा। हाँ। ऐसे भर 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 हमहू बोले पड़ी, हाँ मैडम जी? अब बोलना तो पड़ेगा। तब तो हमें सीखे के पड़ी भाई, जैसे नाय बोले हम तब। अरे आप हमें जाना जाता, हम गाँव का लड़की हुई, ठीक है, हमरे कुछु ना आवत रहा, लेकिन हियाँ धीरे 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 रहत रहा सब सीख गए। हाँ। तो अब चाहे जे हमरे सामने आके बैठ जाए, सबसे बात कर ली थे, कोनो दिक्कत नहीं होत। ना भाई, तो और पहले शर्म लागत रहा, हम आपके सामने ऐसे नहीं बोल पावत रहे। हाँ, लेकिन ऐसे सब सीख गए, हियाँ सब भाषा सिखाई जात है। हमहू ऐसे सीख जाबे मैडम जी, दिक्कत हाँ, हाँ, दिक्कत ना है, आप बहुत होनहार लड़का हो, जल्दी से जल्दी सीख जाबो, कोनो दिक्कत ना होए। होनहार तो हइये ना। हाँ, तो आप पैसा जमा कर दियो। हम मैडम जी एक दिन में ना 7-7, 8-8 बीघा खेत जोति आवत रहे। हाँ, हाँ, तो मेहनती हो, कोनो दिक्कत ना है, देखे में लागत हो, तो लाओ पैसा जमा करो। जैसे मैडम जी पैसवा तो हम जमा कर दी, हाँ। लेकिन बैंकवा पे यहाँ गए ना, हाँ, तो कहिन कि भैया नेटवर्क ना आए और पैसा अबहीं मिल ना पाई। देखो, अगर आप पैसा दे के अपन सीट ना रुकवावा जात है, हाँ। तो ई सीट आपका गायब हुई जाई, केउ दूसर एडमिशन कर ली, अरे तो आप फिर ना कर पावा जाई। मैडम जी, तो हम कहाँ कही थे कि ना करब भाई, आप रुकवाए रहो एका, और ओकरे बाद देखो, हमरे बस के बात ना है रुकवाए, काहे से अगर कुछ पैसा लगा के जमा कर देबो, तो हम एप्लीकेशन लगाई देब कि भाई इनके पास पैसा नहीं है, 2-4 दिन में हो जाएगा। लेकिन आप कुछ नहीं जमा करोगे तो हम क्या एप्लीकेशन लगाएंगे, आप ही बताओ। 2-4 दिन में ना आए मैडम जी। हाँ। नेटवर्कवा आई, अब जाई था फिर बैंकवा पे, अगर आए गवा तो फोन के आजिन दे देबे फिर। नहीं तो देखो, दूसरे से कुछ मांग लियो, बात बात कर लियो। देखो मैडम जी, आज तक हम गाँव में कोई का आगे हाथ नाहीं फैलावे। देखो, अपने काम के लिए हाथ फैलावे के पड़त है। बेइज्जती होत है भाई। अरे, एमे कौन बेइज्जती कइ देउ? जे उधार दी, जे आपन पैसा ना ली। अरे, गाँव के सबसे रईस आदमी है ना हमरे। बात सही है, लेकिन कभो कभो होत है कि पैसा नाहीं रहत है, ठीक है? नाहीं रहत है, लेकिन बेइज्जती होइ जाए कि ओकरे खाए के ना अटत है भाई। 4000 रुपया खातिर हम दूसरे के आगे हाथ फैलावे जाई। मैडम जी, अब्बे हम बैंक के जाइत है, ठीक है? और तोहरे लगे हम फोन कइ देबे, ओकरे बाद में खट दे रुपया ले लेव, कहो तो मोबाइल डलवाए देबे जरूरत है। ठीक है, और का, तब कै घंटा का एप्लीकेशन लगाई दी? अब मैडम जी, अब्बे जाइत है, नेटवर्क संझा के 6-7 बजे तक, 6 बजे तक होइ जाई। हाँ। चलो ठीक है, 1 बजत है और हम 6 बजे तक एप्लीकेशन लगाई दीत है। हाँ। अगर 6 बजे के अंदर ना हो पावा, तो आपका सीट ना मिली, कैंसिल हो जाए। अरे ना, कुछ कह के रुकवाए रहे। हाँ, ठीक, हम लिख दीत है, ठीक है? ठीक। हाँ। लिख तो बहुत तेज हो मैडम। लियो, आपन यहाँ सिग्नेचर कइ दियो। लाओ, लाओ मैडम जी। बाबूलाल। बाकी डॉक्यूमेंट हमरे पास है तोहार, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, तो आप 6 बजे तक पैसा जमा कइ दिहो हर हालत में, नहीं तो सीट कैंसिल होइ जाई, तो फिर हम कौनो चीज आपन सोर्स नाहीं लगाए सकित है। ठीक है मैडम जी, और का? हाँ, तो ठीक है, फिर हम जाइत है। ठीक है। और देखा जाए, केहू बतावा जाए, निगेटिव करी। परेशान ना हो मैडम जी, हम कोई सुनबे ना करब। हाँ, ना सुना जाए, ठीक है? ठीक। जैसे आपका खेत गोड़े का आवत है, हाँ। और दूसरे केहू के ना आवत है, तो उ जान पाई? वो का जान पाई? हाँ, तो वही बात है। हाँ। ठीक है, हम जाइत है, काहे से कि हमें अभी जाए का ऑफिस पे ना। ठीक, ठीक। और बच्चे आए हैं एडमिशन करावे का है, तो ऐसे जात रहन तो हम कहन आपसे मिल ली। हाँ, मैडम जी, ऑफिसिया पे यहाँ जात हो, गर्मी लागत है ना, एसी ओसी लाग होई ना? एसी नाहीं लाग है, लेकिन कूलर और पंखा लाग है बढ़िया से। अच्छा, अच्छा। हाँ। हमहूँ कमाए तो अपने यहाँ लगवाई। अरे, बहुत जल्दी। हाँ, हाँ। हाँ, अपने खुद के कमाई से आप गाड़ी ले सकते हो, चार पहिया ले सकते हो। अरे, सब खरीद लिया मैडम जी। हाँ, हाँ, लेकिन तो एडमिशन जल्दी से जल्दी कराओ, हैं? ठीक है, ठीक। वहाँ गौवा भरे में यहाँ दिखाई बा अपन रुतबा कि कौनो वहाँ मामूली बात है भाई। मैडम जी के लगा फोनवा लगाई दी। हेलो, हाँ मैडम जी। हाँ खदेरू, बतावा जाए। कहत रहेन मैडम जी, पैसवा के व्यवस्था होइ गए रहा, तो आए के जमा कइ लिया जात। तो ऑफिस पे चले आओ। ऑफिस पर देखो मैडम जी, हम आए ना पेबे, काहे से ना कि और काम है ना, नेवता हकारी परा है, तो जाए के नेवता करे संझा। अच्छा, ये बताओ, कैरियर जरूरी है कि नेवता हकारी? वाह लियो मैडम जी, जरूरी कुल है। हाँ। आज बताओ, हम ना जाई नेवता करे, हाँ। तो अब्बे हमार ब्याह शादी परे, तब तो नात बात ना आवे, तब कौन मेर के शादी ब्याह होई जाए, का बताओ हमें? ओहो, जब पैसा रहेगा ना, तो चार लोग ऐसे घेरे रहेंगे आपको। अरे बतिया तोहार ठीक है मैडम जी, लेकिन तो नात बात नाहीं छोड़ सकित है। चलो ठीक है, तब डॉक्यूमेंट सब क्लियर है? हाँ, सब क्लियर है, फोटो वोटो हम खिंचाए लायन है। हाँ, हाँ। और आधार वाधार सब रखे हैं, कौनो चीज की दिक्कत ना है, पैसा की व्यवस्था भी कइ लिहन है। अच्छा, पैसा की व्यवस्था होई गई? हाँ, पूरा बाकी कंप्लीट है? हाँ, सब कंप्लीट है, बाकी आपका एड्रेसवा पता है? एड्रेसवा तो पता ही है। हाँ, तो वही एड्रेसवा से ना आप आइ जाओ हमरे घरे। चलो, और रास्ता भूले हो तो फोन किहो। नहीं, नहीं, जहाँ पनिया पिए रहन, उ का सामने आप घरा बताओ जाओ। हाँ, बताएन तो रहा, वही सामने वाला घरा हुए। हाँ, हाँ, चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम आ जाइत है। हाँ, आओ। अभी ऑफिस पे रहन, बिजी रहन, तो यही कहन कि चलाओ। अरे, आधा घंटा, 1 घंटा बाद आओ मैडम जी, तोहलिक हम आराम कइ ली। ठीक है, ठीक है, लेकिन घर से कहूँ जाओ ना। नाहीं, नाहीं, कहूँ ना जाब भाई, अब मुहारे पे यहाँ बुलाए के आदमी, अब हम बाहर चला जाब? सारा चीज समझ में आइ गा है? ना, कुछ चीज ना समझ पाए, नहीं तो कही थे कि अब यहाँ आप आराम से समझाई देबो। चलो ठीक है, ठीक है। अब ऑफिस पे आई भाई, अब केउ दूसर मिल जाए तब वो समझाई ना पावे। अब तहार बतिया ज्यादा समझ पाई थे हम ना। चलो ठीक है, हम आई जाइत है, कौनो दिक्कत नहीं है। ठीक, ठीक मैडम जी। हाँ, ठीक है। यहाँ आए के इत्मीनान से समझाई दिए। खदेरू भैया, हे भैया। आइ गए मैडम जी, बैठो, बैठो। सोवे लाग गए? अरे, अब नींद लाग का? मौसम ऐसा है ना, आलस वाला। हवा चलत रहा। तो बहुत बढ़िया, ऐसे सर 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 बैरिया आवत है। हाँ, हाँ, समझन, तो हम कहा सोई जाई तनी भर। और हाल चाल बढ़िया है? सब बढ़िया है मैडम जी, अपने बताओ हाल चाल। हाल चाल तो बढ़िया है। गरम बहुत लाग है तोहरे मैडम जी, घामे में रहो का? घामे में ना, घामे से तो आइत है। हाँ, हाँ, लेकिन हम कहा कि छाहे छाहे चला करो, नहीं करिया हुई जाबो। अरे तो अब का करी, जब कुछ करे क है, आगे बढ़े क है, तो करिया और गोरहर नाई देख जात भैया। तोहरो बतिया ठीक है। हाँ, और मम्मी पापा कहाँ गए? अम्मा के यहाँ बतइबे के ना कि मामा के यहाँ ही। हाँ, हाँ। तो मौसी के बिटिया के हमरे शादी रहा। अच्छा, अच्छा। तो हुआँ चली गई। हाँ। अब हम घर कुरिया रखाई थे भाई, पापा हमरे परदेस रहत हैं। चलो ठीक है, कौनो बात नहीं। बात वात भय रहा कि नहीं? कैसे? पापा से। अब उनसे ई सब मामला भी नाय बताए हैं, हम कहा कि पहले जुड़ जाई। हाँ, हाँ। स्कीमिया समझ ली कि कैसे का है, पूरा वो बतिया हम समझ नाय पाएन। ठीक है, कौनो बात नाय है, लाओ पैसा जमा करो और आपके हम लगाई दी। अरे लगाई दो मैडम जी, लेकिन एक बतिया हमरे नाय समझ में आवा। कौन बात नाय समझ में आवा आपका? जवन वो बतावत रही जोड़े वाला, तो भाई देखो इतना तेज घाम होत है, अब बरखा बूनी के दिन रही तो हम भीजे ना जाब, घामे में यहाँ जरे ना जाब, हम जोड़ ना पाई। तो जोड़े ना है भैया आपका केहू का, आपके जोड़े से केहू जुड़ जाई? हाँ, इहो बात सही है। नाहीं जुड़ी ना। जब इंसान का इच्छा कही तब्बे वो जुड़ी। जैसे आपका इच्छा है कि हमें करे खाए, तब्बे तो आप जुड़ा जाई। सही बतिया है। हम चाहे जितना समझा लेब, अगर आपके इच्छा ना है तो आप ना जुड़ सकत हो। तो हमें जोड़े वोड़े ना है, आपन प्लान केहू के बताओ खा कर, जेकरे समझ में आओ जे करी, जेकरे समझ में ना आओ जे ना करी। मतलब मैडम जी, जैसे नाते बाते में गए हुआँ प्लान समझाए दिहन, उन्हें जोड़ लिहन। और घरे हमरे केहू आवा, उन्हें प्लान समझाए के उन्हें जोड़ लिहन। तो देखो, आपके खाली बतावे काम है, हाँ। ना करे और करे उनका इच्छा है, ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ, अगर करिहें तो ठीक है, उनमें तोहरो फायदा होई, वनहू के फायदा होई। जैसे उनहू पढ़ाई के साथ साथ इनकम करिहें और आपो करा जाई, तो उनमें कोनो दिक्कत है? कौनो दिक्कत ना है मैडम जी। दूसरे के सबके भला हुआ था। अब पाँच छह जन का हम जोड़ लिहन मान लियो, तो वह सब कमवा करबे करिहें। वह सब काम करिहें। और हम बैठ के आराम करब भाई, पैसवा तो अइबे करी। नाही, देखो, जैसे आपका जौन ट्रेनिंग मिली, हाँ। वो ट्रेनिंग वह लोग के सिखावे बतावे पड़ी ना। तो हम अपने घरा बुलाए ना उन्हें सबका? घर पे नहीं हो पाएगा, आपको ऑफिस जाना पड़ेगा, ऑफिस विजिट करना पड़ेगा। आपको अभी हम ट्रेनिंग देंगे, वही चीज सीख करके और सिखाना बताना रहेगा। अच्छा। इतना तो कर ही ले जावा जाए, इतना होशियार है ना आप। अरे, हम टैलेंटेड हैं मैडम जी। हाँ, तो कोनो दिक्कत ना है, बाकी पैसा जमा करा जाए, कोनो दिक्कत ना है। देखो, 4000 रुपया लागत है, अगर 4000 में आपका करियर बन जाए तो आपका कैसन लागी? बहुत बढ़िया लागी मैडम जी। और जैसे हम कहत रहन कि हम ना समझाए पाए केहू का, हाँ। तब तू हमरे सथवा चलबो समझावे? हाँ, बिल्कुल चलब, कोनो दिक्कत ना है। हमरे मोटरसाइकिल पर बैठ के चले के पड़ी? हाँ, कोनो दिक्कत ना है, चलब। तब ठीक है, ठीक है मैडम जी। हाँ, नहीं, अब हमें अकेले छोड़ दियो, पैसो हमार चला जाए, अब तू कहो कि हम भैया जिम्मेदारी नहीं लिया। नहीं, पूरा जिम्मेदारी है, लिखित जिम्मेदारी है, कोनो दिक्कत ना है। ठीक। जब तक आपका पूरा बाकायदा से कोनो चीज आए ना जाए, तब तक हम आपके साथ रहब। लियो, आधारवा लियो मैडम जी। हाँ, लाओ। आधार लियो। आधारवा तो रहबे की, लेकिन तो फिर से। फिर से लिख लियो आप, फॉर्मवा तो भरे के पड़ी। ये बताओ हमें। हाँ। फोटो ये खिंचावा गया है? हाँ, फोटो खिंचाए ना मैडम जी। हाँ। चलो ठीक है, फोटो ये लाओ। डेट ऑफ बर्थ बताओ आपन। अब आधारो में लिखा है मैडम जी। हाँ, आधारो में लिखा है, लेकिन याद नहीं है आपके। अब देखो, कोनो कामे नहीं लागत है वो कहे। काम नहीं लागत है, मने डेट ऑफ बर्थ ना याद है आपके, काम लागल ना लागे, उसे का मतलब है? पिछवा वाला सना याद है, अगवा के महीनवा और दिना ना याद है। चलो ठीक है, आधार में हम सब लिखे ली था। हाँ। बाकी फोटो आप दे दिया जाए। लियो, फोटोया लियो मैडम जी। एप्लीकेशन हम फिर लिख दी था। या लियो फोटोया। एक लागी दो? नहीं, नहीं, एक फोटो लागी। ठीक। एप्लीकेशन लिख दी था। लिख दिया जाए, लिख दिया जाए। साइनो करे के पड़ी? तब का। लो, आपन साइन बनाई दिया जाए। एकदम उर्दू कटिंग लिखत ही मैडम जी, बहुत अरे, स्पीड। अब हम समझ जाई थे, बस बात खत्म। एप्लीकेशन होए, ऐसे लिख दी थे। देखो मैडम जी, बहुत बुरा हम साइन बनाई थे। चलो ठीक है, कोनो बात नहीं है। हाँ। ठीक है, लाओ पैसा। पैसवा? हाँ, ये लिया जाए आपन, फोटो खींच ली था आधार। देखो, कोई फोन आवत है। मामा हमरे करत है मैडम जी। हाँ मामा, नमस्ते। हाँ, सब हाल चाल बढ़िया, अपने बताओ। अब देखो मामा, अम्मा गबे किहिन सदिया में यहाँ, तो अब हम कहाँ आए पइबे? हम आइब तो घरा बिलाए न जाई का मैडम जी? रखा जाए, पैसा जमा कर दीजिए, हम जाई, हमें लेट होत है। नाई, बहुत इंपॉर्टेंट फोन है, मामा हमरे बहुत गुस्सैलिया आदमी है। हाँ, तो अब अब्बे फोनवा काट दियो तो महाभारत कइ डरिहैं, वही रुक जाओ, बतवाई ली। हाँ, हाँ। नाई तो घरा भाई दिक्कत है, दुई ठो भैंस ही चलाए खवावे में यहाँ। अब जहिया सदिया रही आई घंटा, हाँ, घंटा 2 घंटा खत्ती आई। ठीक। का? लेट होत है हमें। क्यों ना है मामा? हाँ, मैडम जी हुआ एक जनी, हाँ। का करत ही? अरे स्कीम बतावत ही, नेटवर्क मार्केटिंग वाला। हाँ, तो कहती हूँ हम जुड़ जाओ, पैसा बहुत है। का बा? वही करत रहो अपना, कितना नुकसान होई का है? 20,000? अच्छा, अच्छा, ठीक है मामा, तू फोन रखो, फोन रखो, अब हम बताई थे बाद में या तुमसे। हम मैडम जी ना जुड़ पाई। काहे, का भवा? हम ना जुड़ पाई, बस भवा ना कुछू। का कहत रहे ना आपके मामा? मामा हमरे 20,000 रुपया ही नेटवर्क मार्केटिंग में यहाँ फूके बैठा है। आज बताइन हुआ है। अच्छा, ई बताओ, सबका किस्मत एक्के मेर होत है? अब किस्मत तो एक्के मेर ना होत है मैडम। होइ सकत है आप यहीं से आगे बढ़ जाओ तो। बढ़ सकित है? और का मने, आपके मामा के जौन किस्मत रहा, वो किस्मत तो आपका ना होई। होइ सकत है वो काम ना कर पाए हुए। इहो बतिया है, मामा हमरे थोड़े कही थे कि दबंग आदमी है, तो काम वाम ना करे के जाना। काम ना कर पाए हुई है, यही से वो ना ही कर पाए ना, ठीक है। अब जे ना कर पाए भाई, वो तो निगेटिव करबे करी। अब तोहरे भरोसा मैडम जी, पैसा देखो, हमरे, देखो, एक लड़की होई के हम कह सकित है, तो का आप लड़का होई के नहीं कह सका जात? बिल्कुल कह सकित है भाई। तब? जाए देव, जाए देव, पानी में यहाँ यसमन जाना। अरे, पानी में ना जाए, जितना आप पैसा लगावा जात है, वसे तीन गुना, चार गुना निकाल लिया जाए आप, ठीक है? और जमा करा जाए, दूसरे काम है निगेटिव करब। ठीक है, ठीक है मैडम जी, बाकी अब आप बतावा कि हो स्कीमिया। हम बताए, पूरा फुल सपोर्ट रही। और अब पैसा जमा होइगा है, ठीक है? ठीक, ठीक मैडम जी। फोटो खिंचावे के पड़ी एक ठो। तो खींच लियो। लियो, आप पैसा ऐसे ले लियो और हम फोटो खींच ली थे आपका। सैनिया लाओ कह दी तब फोटो। हाँ, हाँ, अरे खींच ली तब। हंसे के पड़ी? अरे नाही, हंसे नहीं, ठीक से ऐसे रहो। ई भेजे के पड़त है ना ऑफिस पे। अच्छा, अच्छा, ऑफिस पर। हाँ। तू से बड़ा अधिकारी हुई है ना मैडम जी? हाँ, बिल्कुल है। अब इतना बड़ा कंपनी है तो अधिकारी तो है ही है। सैनिया तो या कि हम भूल गए ना। या है, पैसा जौन जमा करा गया है, या है। पैसा वाले करे। अब आप एक ठो डायरी ले लिया जाए और पेन ले लिया जाए, ठीक है? और एक ठो ड्राइंग बुक ले लिया जाए। अच्छा। का करे? ओमे आपन सपना ओमे लिखबो, जैसे कि आपका मोबाइल लिए के है, ठीक, और फिर कार लिए के है, फिर घर, तो अगर आप सपना देखबो तब्बे पूरा हो सकत है। सही कही मैडम जी, ठीक सही है? कही। तो आप जितना बड़ा लक्ष्य रही ना, उतना ज्यादा आप काम करबो, उतना ज्यादा पैसा कमाबो। ठीक है, लियो आधार ले लिया जाए आपन, बाकी हम चलित है, कौनो दिक्कत, कौनो प्रॉब्लम हुई तो बतावा जाए, ठीक है? ठीक है मैडम जी, फोनवा है हमरे लगा, हम नंबरवा मारब। हाँ, हाँ, ठीक है। ठीक। अब आपका रसीद ऑनलाइन मिल जाए, कौनो दिक्कत नहीं है, ठीक है? दिक्कत नहीं मैडम जी। और देखो, कल आ जावा जाए ऑफिस पे। अब चला आइबे भाई, दो चार दिन तो अइबे करब। दो चार दिन नहीं, मतलब डेली जब तक आपका ट्रेनिंग पूरा कंप्लीट नहीं हो जाता तब तक आवे पड़ी। ठीक मैडम। ठीक है, और डायरी वायरी ले लिया जाए। ठीक। ठीक है, तो फिर हम जाइत हैं। जावा जाए। रख लियो, रख लियो। सब बिसलरी लेके साथे चलत हो। अरे तो धूप इतना ज्यादा है, क्या करें? मेहनतिया बहुत करत हो मैडम जी। अरे तब अब फोन वोन हमें लागे से बहुत महंग है कहा। फोन 40,000 का है। फोटो ये देखी कौन कितना क्लियर आवा। देखो, ये अच्छा आपके वाला? हाँ। देखो। अरे दादा हो। एकदम जैसे हैं आप वैसे आया है। एक तो एमन तो हीरो लागित है मैडम जी। अरे तो आप हीरो जैसे हैं। अच्छा नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। शर्माए दिहिस हो मैडम। यार भाई आए ना मैडम। मैडम आई कैसे ना यार, जवन जाल फेंकन है हाँ। कि फंसिहैं जरूर, ठीक है, परेशान ना हो। तो आवत ही, आवत ही, आवत ही। चला ही देखो, चाल बदला। नागिन वाला चाल है। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते मैडम जी। नमस्ते। देर कइ दिया गए मैडम जी। अरे थोड़ा ऑफिस पे काम रहा ना, यही से। नहीं, नहीं, ऑफिस से कमवा मैडम जी के ज्यादा रहत है। अब वो जैसे हमार शादी तय भा है मैडम जी ना। अच्छा। हाँ, तो वही के उपलक्ष्य में यहाँ पार्टियां दिहा हन मैडम जी, तो बाहर ना इंतजाम है। हाँ, हाँ। घर में चाय पानी की व्यवस्था है। चलो मैडम जी, चलो। चलो। और नात बात आवत है तो उन्हों के यहाँ अंदर हम ठीक है, ठीक है, ठीक है। बाबूलाल जाओ, तू लेके आओ। ठीक, ठीक। का खदेरू झूठ बोलत है? वही, वही, वही मैडम जी, ना तो काम टूट जाए जुड़ते, देख का झूठ बोली थे? तो ये का होइगा, मतलब पार्टी कहा था तो कुछ अंदर व्यवस्था ना है। है पार्टी ना, या देखो। अंदर व्यवस्था ना है? हाँ। रुक जाओ, अंदर के व्यवस्था हम दिखाई थे, तू थामो बाबूलाल। अरे यार, मतलब ये का? गोड़ टूट जाए जुड़ता है। बात का है? देखो मैडम जी। ई का हुए भैया? ई का हुए? हाँ। ई माला हुआ है, अब्बे मार्केट से सिंदूर नाहीं मिला रहा भाई, सिंदूर खतम रहा करे आए। हाँ। बनिया के जाओ, सिंदूर लेके आओ, माला पहिरावे के बाद में यहाँ भैया, तोहार सिंदूर भरब, ठीक? मतलब हमरे ओकरे बाद में यहाँ तू का करबो, मंगलसूत्र पहिरबो। हाँ, बिल्कुल। एक मेहरारू के दुई मरद। हाँ। मतलब ई काहे तोहार शादी अलग तय भा है, तो मतलब हमसे काहे शादी करबो? अलग नाई तय भा है मैडम जी, 2 साल तो हमरे दोनों मिला के बर्बाद कइ दिहू। हम का बर्बाद करेन है? अगर कहूँ देश परदेश जाइत हमरे ना, तो 4-5 लाख के आदमी रही, 2 साल मोटिवेट कइ के, मोटिवेट कइ के भाई रखे रहि गयो। आज नाई काल कमाबो, काल नाई परो कमाबो, जौन धरे रहे जमा पूंजी सब खाए गयो तू। तब देखो भैया, अगर बिजनेस करत हो तो तुरंत नाई ठिकाई जाई। हमें तुरंत हाँ, हमार भैंसिया वैसे बिक गए। ऐसा है मैडम जी, अब हमरे शादी करब तो तुही से करब। शादी? हाँ, हाँ। बिल्कुल। हम शादी ना कर पाई, मतलब अरे, कैसे हमार अलग शादी तय है, ठीक है? कहाँ तय है? कैसे तय है? जेकरे मुँह में यह डंडवा देखत ही, यह उड़ दिया। नहीं, हटो, हमें जाए दियो। कहाँ जाए? सही कैसे अरे, तो ठीक है, हम पुलिस के पास फोन करी थे। मोबाइल छोड़ो, मोबाइल छोड़ो, मोबाइल छोड़ो। मोबाइल दियो। सुनाओ, तू पहनाओ यार, तू हार पहनाओ, हम मंगलसूत्र पहनाओ। ऐसा कुछ ना, हमें जाए दियो, ठीक है, मैं जाल ना फंसाओ। फंसाइत ना है मैडम जी, हमें इनका फंसाए रही हो। तू जब हमारे अरे सबका सुनो, फंसाई सुनो, चुप कहूँ, अब हम कहते कुआं में कूद जाओ तो कूद जाबो। देखो मैडम जी, ज्यादा होशियारी गांठेव ना, ई एक ठो बिटिया से बतुआत रहा, वसे एक शादी तय रहा, लेकिन तू कोच कोच बिजनेस देखो, बिजनेस देखो, लौंडियाबाजी ना करो। मारी, मिटाई दी, मिटाई दी, सब अरे तो शादी ब्याह हो जे, कहूँ उम्र चला गया है। उम्र चला गया है। मेन बतिया इनमें पता ही ना है। अरे जौने से हम बतुआत रहन, हमार बिहावा होबे रहा, 1 साल हो गयो, ओकर बियाह भए, ओकरे एक ठो लड़को है। ओहो दादा, तो फिर से कहलो हमें जाए दियो। नहीं, अब तो हमें जाए दियो। गोड़ टूट जाए, अगर मार दियो, तुरंत मार दियो, मार दियो, गोड़ टूट जाए। हम बियाह ना कर पाए, ठीक है? का तो लोग के समझ में ना आवत है। बियाह होई। हम सीनियर है, तोहरा लोग के कुछ समझ में ना आए। अब हमरे सबके सीनियर देखो भाई। ले चलो अंदर, ले चलो, हम सेंदूर लेके आए थे। तू सेंदूर लेके आओ। ए, ऐसन कौनो बात नहीं, ठीक है? शादी करे के पड़ी तुमका, ठीक है? करबो के, चलो तू लेके आओ सेंदूर। तू बात कर रखो यार।